अरे मोरे मैया हो, आहे रे दादा रे, जान परत है फूकत फूकत चूल्हा ऐसे करेजवा बहरियाय आई दादा। देखत ह, तब से फूकित है मार, और चूल्हवा जलक नामे नाहीं लियत है। तो बहिनी, ठंडी का महीना, लकड़ी कंडी कुल उवाद है। आ जब बुढ़ियावा से कहि दिया, भिटौरे मा से चार ठो कंडा झूर झूर निकार के दइ दियो, लगाए दी चूल्हा में, तो ओकर परान निकर जात है, परान। कहे, वह जौन परा है टूट टाट, वह उठाए लाओ, बटोर लाओ, वह लगाए के आपन बनाओ, खाबो अब। ई बुढ़ियावा भतार काटी डोगरहिया के ऊपर एतना तेज रिस लागत है कि कुछ कहे के नहीं। केतना दाई कहेन बुढ़ियावा से कि एक ठो फुकनी लाई दियो, तनिका दूरी से फूका करी, तब आपन ठीक रहत है। चूल्हा में मुँह घुसेर के बहिनी फूके के परत है। कुल करेजवा अतिया कुल तो बहरियाए आवत है, एह मुँह हमार झुरसी जात है, आ चूल्हवा जलबो नहीं करत है बहिनी। लेकिन बुढ़ियावा का हमरे काने ते जू नाहीं रेंगा कि 10 रुपया के फुकनी लाइ के दइ दे, आपन चूल्हे बनावत है तो आपन फूका उका होई जाए। का भा रे झिनकिया, का होई गवा, चूल्हवा नाहीं बरत है? कहाँ से चूल्हवा बरे ललका जिज्जी, जब लकड़ी कंडा कुल उवदे है तो कहाँ से चूल्हवा बरे? यह में मुँह डार डार फूकत फूकत हमार जू परान कुल निकल जात है। यह मना कहा तो कुल छोड़ छाड़ के चली जाई अपने नैहरवा। हाँ, नहीं तो गैस रखा है, लेकिन बुढ़ियावा ई नहीं कहत लाओ गैस भरवाई देई, आपन वही खा पानी बनावा करें। टाइम से खानो चाही बुढ़ियावा भतार काटी का, जौन हवे गैसो न भरवाए के देई। लकड़ी कंडा कुल उवदे उवदे लायक धई दे हियाँ, बारो यह चूल्हा आपन। यह मना कहत है बुढ़ियावा के लाई पकड़ के हम झोंक दे, आपन बारी दे, बन जाए खबवा बवा, छुट्टी होई जाए, बवाले वराई जाए बुढ़ियावा से। जौन कई डारा जाए रे झिनकिया, लेकिन बुढ़ियावा का हमार सबका जियम मरम नहीं देखात है। बुढ़ियावा अपने रंग में बाउर रहत है, ओकर जौन मन कहे वह उ करे। हमरे सब कौनो चीजिया कहि दिया भाई तो ओकरे कुल उड़ी जात है, बरी जात है कुल ओकरे रुपया पैसा। जबकि देखत है अपने सबके मर्दवे बम्बई कमा कमा कुल बुढ़ियावे के खतवा में पैसा पठावत है, कुल अपने करेजा में डार के बैठी रहत है। बिटिया आई जइहैं अब्बे, एक्को दिन बिटियन का खाना बनावे पड़ी जात है, तो बुढ़ियावा जुरते गैस भरवाई दियत है। आई कहित है ललका जिज्जी, देखत हौ, अपने मर्दवा कमा कमा कुल गड्डिन गड्डी बूढ़ा के लगे पठावत है, लेकिन ई बुढ़ियावा 1 रुपया खर्च नाहीं करत है। 1 रुपया जब मांग लियो, त जान परत जुरते उखर परत, जुरते उखर परी ई बुढ़ियावा। एकर परान ओरान कुल निकल जात है। और जब बिटियावा मांग लिया है, त 500-500 का नोट निकाल के पकड़ा दी बुढ़न चित्त, तब ओकर कौनो दिक्कते नाहीं हुअत है। अरे बहिनी झिनका, तो खाली बुढ़ियावा के नाहीं गलती है, अपने सबके मर्दनों के गलती है। उन्हें सबका नाहीं चाही कि 2-4 हजार रुपया पे सबका बूढ़ा के चोरी चुप्पे से दे दीन करें, लेकिन 1 रुपया वो सब तो नाहीं दे पउते अपने सबका। अब बूढ़ा के भरोसे छोड़ के चला गया, जानत है कि हमार माई बड़ा नीक से राखे हुइहैं हमरे मेहरारू लोगन का, लेकिन उन्हें का पता कि दे जौन हवे उनका माई हमार सबके कैसे राखत है, कैसे ओकरत हमरे सबके सथमा। आवे बुढ़ंचा भतार काटो, आज ना अच्छा हम खवाइत है। कहिए हरदम में चटकदार बना, बढ़िया मसाला पीस के। कब्बो पकौड़ी का ऑर्डर दे दिया, कब्बो कचौड़ी का ऑर्डर दे दिया, तो कब्बो समोसा का ऑर्डर दे दिया है। आज उन्हें हम खवाइत है अच्छे के। आज आवे तब। का करत है रे हलवाइयन के बिटिया? कुछ बनावा ना। तुमका फूंकी ता बूढ़ा, आओ ये चूल्हा में फूंक दे, बरी जाओ। बनावा ना कुछ। लकड़ी कंडा कुल उवाद है, चूल्हा बरते नहीं है, भुखाई गई, आई गई, पहुँच गई खाए खातिर। तुम हियाँ का करत हो, लोला लाल का माई? जा, जा तो गढ़ावा लगे अपने देख तो बढ़िया रुई के पाता है, जा तूर ला तो बढ़िया, आ मसाला पीस के बढ़िया चटकदार जौन है, सहिना बना तो खाई, वह बढ़िया चटनी बना खटाई केर, तनका भिगो दे खटैया तब, आ पीस के बढ़िया बना नीक के ले, आ मसाला वसाला पीस के बढ़िया, बढ़िया सहिना बना तो लपेट के चार ठू, तब खाई तनका। चूल्हवा बरबे नहीं करत, लकड़ी कंडा का जलबे नहीं करत है। आई बूढ़ा भतार काटो डोकरहा का जौन हवे सहिना खाए के मन कहत है। जान परत ही आपन हाथ गोड़ जलाए के बनाए के दे दिए बिन्ने सहिना खइहैं। अब बनाए थे आज तुम खाए तो सहिना। अब है तो कलिहा बूढ़ा तुम जौन है प्याज के पकौड़ी, गोभी के पकौड़ी, आ जौन है आलू के पकौड़ी कुल बनवा के खाए हुए संझवा का। अब यह दुनिया सहिना खाबू, पेटवा ओटवा खराब हो जाई तो बैठी रह जाबू फिर। हलवइया के बिटिया, लोला लाल के माई, तू हमार खबवा ताकत हौ, तू हमार खबवा ताकत हौ, हैं? जब हमार मन कही तौन खाबै, आ तोहे सबका बनाए के दिए के परी जानियो, तोहर सबका कमान खाइत है कि तोहे सबके भतारे कमान खाइत है? ए बूढ़ा, हम खबवा तुम्हारे नहीं ताकी, तोहार जौन मन कहे तौन खाओ, लेकिन हम कही तबही संझवा के कुल बनवाए खाए हो पकौड़ी उकौड़ी, तब यह दुनिया फिर सहिना खाबू, पेट वेट खराब होई जाई, तबीयत खराब होई जाई, तो ओकरे नाता हम कहत रहेन है। अरे ललका जिज्जी डेराओ नहीं, बुढ़ियावा बड़ी पोढ़ है, बड़ी पोढ़ है, जहाँ जौन खाई ले। ई मरे वरे ना, तबीयत खराब हुआ कहत है, एकर तबीयत ना खराब होई, यहाँ नहीं हुआ था कि खाए पिए, अरे रतिया में सोवे सोते रही जाए, उठबे ना करे, सुबेरा में लेबर आई जाए, छुट्टी मिल जात। काहे रे कलुटिया, घुंघटारी, लोला लाल का माई, तहार माई खा लिया वराई जाए, बैठी हैं खटियावा तूरती हैं, या खटिया खाली होई जाए तोहरे माई के मरे, भतार काटो कहूँ का। डोकरहा बूढ़ा, गिद्धियो, हमरे माई पे जायो ना, बताए दीत है, नहीं तो जान लिया हमसे बुरा के होए नहीं, ज्यादा बनबू ना अब्बे, तो यह सुलगते चला धई दिया मुँहा पे एक ठू, बस होई जाबू सही, सुलग जाई सारा मुँहा तोहार वही चलावा से, जाने रहा, तब बोले लायक नहीं रह जाबू, जौन हरदम टकर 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 बोला करत ही ना, तब बोलबो जाबे रुई क पाता वाता तूरे, हमार हाथ वाथ खजुआए लागत है, हमार रुई क पाता तूर के सहिना वहिना बनावे नावे ना जाबे। जाने, जा बड़कई जिज्जी से कहो आपन जाए तूर के लेके आवे, आपन बनावे, तब खाओ आपन तुम। हाँ, जुलपहिया गोरहका, तू राजा क घर क बिटिया रहिउ ना, वही के नाता तुम्हार हाथ वाथ खजुआए लागत है, बहुत सुकुवार हउ ना तुम, बड़े रजवाड़ा क घर क बिटिया रहिउ तुम, भतार काटो कहूँ का। आ कहाँ गई मोटकन? देखाए नहीं परत है, कहाँ है? जा कहि दियो जाए कि ले आवा रुई क पाता, आ सहिना बनाओ, वही खाबे हम। ई खाब वाब ना खाबे, जौन दाल भात चुरे के धई दिया जात है, कंचो नीक नहीं लागत है मुँह मा। जाओ, जल्दी जाओ, मोटकन से कहि दियो तूर के लावे रुई क पाता। तुम का बैठ के टुकुर टुकुर ताकत हो कलूटा, घुंघटारा भतार काटो, जल्दी से पीस डारो मसाला वसाला बढ़िया चटक के, आ चटनी पीस लिया खटाई के, जाने रहो, आ बढ़िया से बनायु, नहीं वह रच के धई दियो। हे बूढ़ा, एक बात बताइ दीत है, कलूटा उलूटा तो कहे ना, हम्मै बताइ दीत है, तोरे के चूल्हा फूकत फूकत करिया होइ गयन है, नहीं अपने नैहरवा रहन ऐसा चमकत रहन, चमकत, जनियरिया निकल जात दूधिया चमका करत रहन, सब देखते रहि जात रहा। हाँ, तुम एतना चमकत रही हो कि जहाँ अंधियरे में बैठी जात रहे, तहाँ रोशनी होइ जात रहे, एकदम जगमग जगमग होइ जात रहा वो जगही अंधियरे में। जानियो, भतार काटो कहूँ का। भैंस चराए का आए रही जब गई नहाई नहाई दिया खाए अपने बेटवा खातिर, तब भैंसिया लइके आए रही भतार काटो, तू भुलाई गयू। करिया करिया और रही है, हमरे खियाए हो तनका रंगा साफ होइ गा है। चूल्हा फूकत फूकत ये करिया होइ गई है। हम तो कब्बा चूल्हे पे खाने नहीं बनाए ना है। तोहे सबका चार मनई खाना बनावे पड़त है, तो दू परान निकल जात है। और यही 15-20 मनई का खाना रोजे बनावत रहेन है। हम तो नहीं करिया होइ गए चूल्हा फूकत फूकत। डोकरहिया के मुँहे का जानी के लागे। जाए दे दादा, हम तो एकरे ओतना बोलियो न पउबे। हाँ, चूल्हा फूकत फूकत वैसे करिया जानी करी गए, हमार अतिया कुल बहिरिया आई। अभी डोकरहिया आई गए खोपड़ी खाए खातिर। अब्बे बनउबे सहिना आज, चाहे जे पतवा लइके आवे, चाहे जे जौन करे। आज तो सहिना बनावे पड़ गए, टूट के हियाँ चल दिया, बनउबे नउबे ना सहिना। खायू आज तुम डोकरा हो, तो खवाए थे आज सहिना। ला रे झिनकिया, ला खबवा ला दे तो, बनि गए। ला खाइ ली बहिनी, नहाए वहाए का आएन है, मारे भूख के लाग है। कहाँ रही हलवइया के बिटिया, मोटकनो भतार काटो, भैंसिया, कहाँ रही? हरदम में तुम भुखान रहत हो। जा गढ़ावा किनरवा जौन अरवी के पतवा तौन तूर लाओ आपन, आ सहिना बनाई डारो, आ चटनी पीस दे तनिका, वह खाई आपन हम। आ ई दाल भात जौन उसक धरिन है, ई कलूटा माई आपन खइहैं ये। ए बूढ़ा, तुम्हरे हाथे में मेहंदी लाग रहा का? हुआँ से चली आई हियाँ बतावे, तो तुमहिन तूर लाए होती पतवा। आ लौती आपन दाल वाल पीस के लपेट के दे देती, धई उठत आपन बफाई जात, बनई दीन जात। अब जाई हम पहिले अरोई के पाता तूल के लाई, फिर उका धोई धाई, तब उका जौन है दाल वाल चली पीसी, तब सहिना बने के नहीं देई। इनके महामाई उतरी रहत ही पेटे में। हम जाए तो खाना खाए, हमरे लाग है भूख। अब हम वही कुछ करे वरे ना जाबे, जानियो। बड़काई जिज्जी हो, हम सहिना वहिना बना बना ना पाउब। हियाँ लकड़ी एक्को वैसे नहीं जलत है, कंडी कुल उद उद है, चूल्हा बरता नहीं है। अब हम जौन दाल भात कौनी मेर बनि गवा है, यह सबका जिका खाए खोते खाए, जिका नहीं खाए खाए, तो जौन जिका मन कहे तौन आपन बनावे खाए। हाँ, नहीं तो। ई जान लिया तो जा तीनों जनी, हलवइयन का बिटिया, भतार काटा होरी, जा सहिना ना बना ना, तो ई जाने रहवा, तो सबको खबो खाए ना दिया, अब लइ जाब अब्बे, भैंसी का हौदी में डार दिया, अब ई जाने रहो, कुकरी बिलारी खवा दिया, लेकिन तुम्हें सबका ना खाए दिया अब। ऐसे बूढ़ा जाए त हलावे, मरौ ना, वह सहिनवे खाए के मर जातिउ, तब छुट्टी होइ जात। चल रे ललकिया, चल, चल सहिन ले आवा जाए, पतवा बना दीन जाए, खा लिए, ओराई जाए।